बर्दाश्त करबे। काहे बरे उनसे दुआर बहरवावत, केहू करवावत, यहाँ दुआर बहरे लाए बाटी? काहे दुआर बहरे लाए नाने? हाँ। खाए जानत ही, दुआर न बहर पइहें। हरामखोर। ये पहुड़े रहते सारा दिन। तो का करी, आराम ना करी? आराम का हुआ, कापी किताब लेके पढ़ते बैठ के। स्कूल से तो आवत ही। चलो ठीक है। कब आइए पापा, अम्मी? आइए पापा, जब आइए, आ जाइए दो चार दिन में। बहुत मजा आना है पापा का, अपने माई के मजा रहन हुए गाँव देख है। अच्छा। चाची? हाँ? चाचा बैठा। कहाँ गहाँ, देखात ना आया है? गहाँ अपने भैया के लगे। हाँ। हाँ। का करे? कुछ ना, अपने माई के मयान रहन, होई रहन, दो चार महीना गए, तो कहीं जाई देखी, हम कहे, "चला जा।" अच्छा। वह कहाँ गए, देखात ना आया है? नाही, मार जुग पर रहन जाई, चला जाई, तुम कहे, "चला जा।" कब आई हैं? दो तीन दिन लागे आवा ना? हाँ, हाँ, दो तीन दिन में आ जाइए। बढ़िया हो। तब पढ़ के चला आए, आराम चला, ठीक है, आ जाइए, बता दू, आ रहन। चला, ठीक है, बता दे। चला, कुछ काम कर ले, पहुड़ा जिन रहा, हम चला, बताओ, आराम करे नहीं दे, 2 मिनट। दिन में तू आराम कर रहा है। हाँ। पानी ना गिरा भैया, जना झूरा परा बा। पानी उहे हम गए तबे गिरा रहा है। हाँ। ओकरे बाद पानी गिरा, उहे धान लगा के गए है। हाँ। और अब धानो जौन तो हम जानते ही कि पानी सींचे हुई, ठीक है, नहीं जौन अटे का कहत ही सींचे न होए। हाँ, पानी तो नहीं। बैठा माई। अरे राम हो, अरे राम। रिजर्वेशन रहा तब इतनी गर्दी रही है। और का, नहीं तो और गत हो जाता है। ये तो कहा, कहाँ गएन गदेलवे, कहाँ? केहू देखात नहीं ने। बा, वहाँ दितवत बा। आइए बाबा। हाँ। तोरे अम्मी कहाँ गई? वो बुलावत है। बहुत गर्मी है। गर्मी है। चला अम्मी, पापा आइए। हाँ। पानी उनी दे पिए क्या? नहीं अभी। चला। ससुर हालत खराब गया है। खुश रहा। पानी वानी ना बरसा जब से गए है? नाही, पानी कहाँ बरसा? हाँ। पर देखत नाही है। धनवा सींचे है। एक पानी सींची यही बस। काहे बरे इतना अकड़त गया है? अकड़त का हो, ये बताओ तो, एक पानी सींची यही। है ना, ले लग गया सामान उधर, लग गया रे। लग गया दो ढक रख। बोतलवा? हाँ। हाँ, ले बोतल। ले माई, पानी पी ले। पानी पी ले, हियाँ आया। आवत है। अउ माई, हुआँ पानी वानी ना बरसत रहन? नाही भैया, भले रहे। हाँ, भले ही। पढ़े उढ़े जात है? हाँ, रोज जाई थी। हाँ। भैंसी गोरू करत है। चल। तई सुने आई, जा। का कहत है? का बाटे? कुछ ना, ये कहत रहे गया घूमे टहरे, तनका लिया लाया। तो का भा लिया आया ये तो? का भा का, जब हुआँ रही तो का भा रहन गया लिया लाया। अरे हम कहत ही हुआँ रही 4-6 महीना, हम कहे माई हियाँ भले आहा, कहीं बेटवा अब चल बइया ही घरे, त हम कहे चला, तैयार होइ गई तो लिया आए, का दिक्कत है भाई? कुछ ना दिक्कत के, चला ठीक है, गया लिया लाया। हुआँ रही तोहरे तसल्ली ना रहन ना। फालतू दिमाग ना खराब करा, बस शांति से रहू, तका बता देते हैं। चलो ठीक है। हाँ। कैसे बूढ़ा? वो नीक ना लागत रहन का? नीक लागत रहा है, दरोगिया ये भैया आवत रहन, कह जाई हम घूमी आई। अच्छा, एक बार चली आऊ हूँ। हाँ। गए रहू रहतू अपन हुई। अरे का यही बेटवा नाही ने, बेटवा लिया आए तो आए। बेटवा लियाए, बेटवा तो ग रहन सिर्फ तोसे देख मिले ग रहन, देखे ग रहन, ना कहन कि हम लियाए आवे। कहे हम चलब घरे, हियाँ आया हमका भूंजे, सल्हारे आया ही बिना आऊ। काहे कितना तउआत गया? आ काहे कि तब तो बहुत जानत होता, गांठत रहू, जब देखा तब फोन में भैया बोलावत, भैया उबिया गए, भैया घुमा टहराए देन, होइए। एकदम जिन नीचे कइ दे आवे। आ यार अपन करा खा, हम कुछ ना जानी। नहीं जानतू तो जिन जाना, हमका बिगड़ा जिन। हाँ, यहाँ हुआ कोई ना छवो महीना। का सोचत क्या माई? कुछ ना बेटवा, अपने करम को सोचत ही, और का सोचत? जा नहावा, का बैठी है हियाँ अब? जा कहीं नहा ले। जा नहावा ले। दुलहिन। का बाटे? खाना दे दे तू कुछ हो। खाना बहिना सवेरे में बना रहन सब्जी पराठा, तो स्कूल गए ना, सब खाए पी लिहन, संझा के बने हुए है। लाई वही जा, लाई ले घर में बचवाई ले हुए। अब वे संझे की खा जा। जा, आज जी हम कहीं चबा, हुआ गए रहो उतना रह पाऊ, इतना सुख में गए रहो तो। बहुत सोच में बैठा है, का बात के है? का सोच में बैठा है? और का? माई कुछ खाई होई कि नहीं? अबहीं का खाइए, का बना है जो माई? हाँ। अब संझा कहीं बने तो वही खाइए, वही सब खाए पी ले हैं। अब चूल्हा उल्हा सैंते खोए, वही जूठे थोरो खाइए। अच्छा, तू कुछ बने ना सकू हूँ? तो कहे लाई चबाई ला, कहीं भूखिन ना ना। लाई चबाई के मनई रहे? आ हम कहते तोसे कुछ पूछे आए हैं। हाँ, बतावा। जब हुआँ रही ही, हाँ। आराम से खात रही, रहत रही ही, जा दाल ले आवा रहरी के नाने, अब ले जाए, जा तो। और दूध कतो हेर के लावा गाँव से। का होई दूध? उनका उज्जर चाय चाही। हाँ। करिए चाय ना पिए। अरे तो लाई ले एक पगुआ के उखने से, ओमा का बात है? तो जा लाई आवा। हम तो कतन जाबे हेरे। ले जाए तो काहे बरे तू इतना ऐंठती है? ऐंठत का, वैसे तू काम ही करे है। कौन काम कीन? हमसे तो कहे जाता ही, हम माई क देखा है, हमसे बताया कब अखन लिया क्या हो जाता ही। अरे जब गए देखे कहीं की जोन ते हमहू चलबे भैया, तो अब कैसे नहकार देई? जहाँ रहाए साल 6 महीने एक जगह रहाए। हाँ। हाँ। मतलब यही बरे बहुत तू ऐंठी बाटू। ऐंठी का वही? रहत रहे सलकन ते अपन खात रहे, बनवत रहे, जहाँ मन कहत रहे, आवत जात रहे, आज पहुँच गई, काल होइ गई हमका। जा ले आवा, जात है। अरे, का? चल बच्चा, कहाँ ठीक है, बहुत दिन बाद लौटे। चला गए रहे यार, भैया के लगा, माई वहीं रही हैं। आ रहे चाची से, मन ना लागत रहा। हाँ। लेकिन एक चीज हमका खराब लाग। का? हड़का नहीं चाची तोहका तो एकदम। बक। हाँ, कब्बा सुनत ही हमू लखे हमका कोदाए। कब आया है तू? 5 मिनट होइ गया। हाँ, लेकिन ते बहुत रद्दी है। केहू जैसे बतलात है, ते का करे सुनत है ओका? हम कहे का बीच में डिस्टर्ब करी। हाँ। हमहू यही बहाना देख लीन तो है असली हूँ। गाँव में उबे बहुत बतउबे का ऐसा है, वैसा है, मैं ऐसा करता हूँ। देख लीन आज। का देख लिया? आ देखत ही एकदम हड़काए, यहाँ दूध ले आवा, माठा ले आवा, हाँ, हाँ करे यहाँ। जब बियाह शादी होए ना बच्चा, तब पता लागे। अबे तू दूसरे के बहुत देखत है। कब होए? देखे हा का करे? अपने बाबू से पूछा, करा अरे, दी। उनकी चर्चा जिन करया। काहे? जूता से मारी हैं। हाँ। कहा तहाँ पहिले पढ़ा, अबे आ रहन उन्हन बिचुआ। हे, अच्छा, ई बताओ तो, अबकी पास भई कि नहीं? चुप रहा, फेल ही। फेल हा? बाँट दिन लड्डू, फेल रहे तबो। मतलब केहू जान ना जानो, जानो, सब जाने पास हो गया। बहुत चालाक, बहुत चालाक है लेकिन तू। वो सुकरित ना, वो करते न, लाए 5 किलो बाँटे। Oh no! खवाए सब के पूछबे ना, अब सब जान गए पास हाँ। लेकिन एक चीज है कि उस कहा जिन। अरे हमका का पड़ी है कि उस कहा के, लेकिन एक चीज हम ये चीज के देखे कि बहुत लड़कियां बाटेन, लेकिन तोहरी जैसा लड़किया केहू ना हमका मिला आज तक कि जे फेल भए 5 किलो लड्डू बाँटे। अरे तो ओरिजिनल, ओरिजिनल आ, सब कॉपी करें। हाँ। और का? लेकिन एक चीज है, हमार तो है बैठत हम तू हमरे तक रहा है। हाँ। हमरे बाप के अगर पहुँच गई बात। तो जान ले तोहरे जूता पड़े बच्चा। बहुत मारी है। ना? मारी है कम, घर रही है ज्यादा। हाँ। लेकिन एक चीज तू ना जानता है। हाँ। तू अपने पैर पर कुल्हाड़ी मारता है। हाँ? अरे हियाँ ना आए। हाँ। मतलब अपने जीवन के साथ खिलवाड़ करता है तू। कैसे? अरे और का? अरे साफ साफ बतावा, फेल है का, पढ़ा मेहनत का पास हुआ, हैं? पढ़े बहुत, दू दू कोचिंग लगवाए रहे, हमका लगत कॉपियो वॉपियो सही ना जचत है का नहीं। ए भगवान। जे तू सही ढंग से लिखबे तो कि एग्जामिनर जे जांचत हो, ओका का लेना देना है? जौन लिखे रहबे, उ का तोका चीन्हत है, के है तू? अरे, हम कहे ये ठेका दे देत होइहैं जांचे वांचे। बक, ठेका से का मतलब है? जे पास रहा, तू पास रहा। जा दे, कौन दिक्कत के है का? घरे वाले सोचत हैं कि आए, बने अधिकारी। हाँ। तो उनहू के हौसला हम ना तोड़े चाहत ही ना, वो सोच तो बताइन दी। ओहो। उनहू के सपना टूट गया है ना। उम्मीद है हमसे, हमहू लगा ही, पीछे थोड़ी हटत ही। हाँ, हाँ, हाँ। लगा ही, कदम से कदम मिलाए चलत ही। नहीं, नहीं, बहुत सही, बहुत सही। मतलब तू अपुना क त अन्हियारे में रखे ना, घरा भरे क अन्हियारे में रखे। ना, उहे कटत लाइट तो भले रहा, बाकी हरदम अंजोरे रहा। अरे भगवान, तब तो तू फेले होता। कनेक्शन हमरे के 2008 में लीन रहा। अरे वो अन्हियारे की बात ना करता है यार, दे यार, तोहका समझावे, मतलब आपन खाए के तोहका समझावे। तो हमार खाए के समझावा। नहीं, हमरे पास इतनी समय ना है महाराज। हाँ, समझा? अरे अन्हियारे के मतलब आ कि गुमराह के है यहाँ तू सबका। सब बात छोड़ा, ई बतावा कैसे का भा, ये दादी यहाँ? हाँ, आई ने माइक लिया है। उहे तो बा, ये परपरात की है, इतनी रद्दी बा, का बताई यार, हम बहुत परेशान है, ये जान लिया। हाँ। माई अब आए, अब एक कई दिन भा, आए? हाँ। का करे लिया आया, का करे लिया आया, मारे यहाँ दिमाग खराब कर दे यहाँ। तू ही रहा देता का? अरे यार। जयराम चाचा। जय राम, जय राम। कब आया? काल संझवा की आए है। और रहा भले? हैं? रहा भले कहत ही? तो तोहका का जनाता है? अरे हम कहे पूछ ली हाल चाल, चली मिल ली। भले के है। तू यार हमका देखा था जेकरे दुआरे वहीं पहुँचा था, एकरे पहले ना आ पाया। तू यार हमका देख के जरत रहा था यार हमेशा। देखा ना तू कौनो कामो रहे त काज के तू अउबे, एका हम तोका देखे ही। काहे यार तू हमसे इतना जलन रखा था? हम तो तोसी ना जरी थे यार। जहाँ जाई यार, हुआँ तू जिन जा करा। पुजाय ले आ का पूरे गौना मा? कैसे जानता है, हमार तोहार बैठत तनी बैठत तोहार बाप देख जइहें ना, उहे गरियाउबे करत है ना, उहे हमका खराब हम कहत ही यार, बाप के ऊपर जिन चढ़ा, बाप के जैसे बीतत या बीतत या, हमार तोहार पटत या तो बोलत ही। उहे हम तोहका देखत ही, इनका देखत ही, तनी देर से हमार दिमकवा यही के मारा चकरान है। हमार इनके बैठत ठीक है, लेकिन कबो डायरेक्ट गरियावत हैं, "हे रे परतपवा, हियाँ आओ का, ई भा, ऊ भा।" हम ना कही। तोहरे बाबू से, इनके बाबू से तैसे 36 का आंकड़ा बा, उनका ना देख पाउतन, उनका ना देख पाउतन। पाँव 30 के पी लें दोनों जने की। अब चाचा पुरनिया हैं, जनता है, उनके ना समझ है। अब हम सबे अबे है जमाना में जियत ही। कबो भटक जात हैं, नहीं कहे। चाचा जैसे समझावत हन कि उसी जिन बोला करते ज्यादा, जिन मेल मिलाप रखे, तो का करी, दिमाग में भर ब्रेन वॉश कौनो दिन कह देंगे ना, ते हमका बमक जात है। हाँ, जैसे भूतवन प्रेतवन के देना बहाना दे दे। हाँ, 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 तो फिर वहीं चला जाएंगे। एक दो दिन ये संताता रहेंगे। चाचा का मजाक करा जौन। और का? अरे बाप का समझावा अपने कि काहे बरे जौन ते गाँव में रह के एक जगह काहे बरे मगजमारी के है? अरे चाचा, एनहु के बाप कम ना है ना। लेकिन एक चीज अच्छा ही बताओ, छोड़ा सब, हम आपन खाए तो हाथ दूजे काहे बरे मगजमारी सुनी। सब बात छोड़ा और बतावा का चलता है? और सब खूब बढ़िया है भाई। हाँ, अब न ज्यादा जल्दी? नाही यार, अब देखा था धान साने। हुआँ बरसात है ना। हुआँ यार खूब पानी बरसात है। कहो चाचा। धान धुआं लगावत सुने माइक लिया आया है। हाँ, हाँ, लिया है। हाँ, ठीक ठाक ही है। हाँ, हाँ। सुना का रेडियो समाचार आवत रहा। देख ले चाचा, देख ले, ये इनके कटबैठी ना नीक लागत। आ, वैसे कहा था यहाँ सुने। अरे भाई, सुने तब तो आए, मिले हम। चला, भले के है, काम कर, तू दू जने बतला, हम तनी देख ली काम यार। बैठते हैं ना ही। मतलब इतना हमरे समय है, हाँ, कि हम बतलाए। अरे यार, तो हम औरो काम करब भैया। तोरे दू जने के ना हम फुर्सत मत वही ना। एक नंबर जगह है, जान ले। हाँ, जगह बा जाने, तू देखा। ठंडी हवा, लेकिन बैठते ना चाचा। अरे नहीं भैया। बहुत हड़कावा गए ने यार इधर। और का? ये गाँव में जितना बना है, बस बाकी देख लीन इनका। हाँ। हमहू कैसे लागत रहा। चुप हो गए एकदम। हाँ। सांस अकेले लेत हैं बस। और गाँव में आज देखे कैसे बताई हैं। अरे। इनके मुकाबले के है ना। ना। है, हुआँ लंबी लहरन पिपरा के तरह। जानता है? हाँ। नहीं, आ रहे चाचा, आ रहे नहीं ना, हुआँ से लौट के परदेस। अच्छा, अच्छा, हाँ, आइए तुरंत, आइए। गजब यार, ये हम बैठा के यार, दुनिया निकल रहे हैं यार। हम आही ना, निकली हम। अबे तू बैठी है बूढ़ा? का? ले ले झाड़ू, दुआर बहार डावा। जा, कहीं बहार ले। अबे बहार ना था बूढ़ा। का कही, गोड़ पिरात है, कनिहा पिरात है। ई परदेस ना, वही बैठे ना, बैठे बैठे ना मिले खाए क्या? बहार डावा, तनी जोन है के बने, जा, जा, वही रहा परदेस, उठा। वही रहू अपन। हियाँ रहे के जरूरत ना है। Oh no! तनी जून से बहारत यहाँ है, बहारी न पाई, थक गई। केस माई? का भैया? का बा, कैसे ऐसे बैठी है? का करी, हमार करम खराब है बेटी। का भवा? अबे दुई दिन भवा है तो का? अरे दुई दिन से दुई करम कर डारत यहाँ, भैया गन साथे चली आए है। का करे, आउ खाउ कोनो दिन हमसे दुआर बहरवावत यहाँ, हमार बहुत गत करती यहाँ बेटवा, का करे आउ। के कहत रहनी चाची? हाँ, हमहू ही रहे बरकन भले रहे, अब का बताई बेटवा, हम अकेल जाए न पाऊ। हाँ। हाँ, बहुत हमार गत करती हैं। भैया से बतावत नाहीं है कि मरी हैं पीटी हैं। बहुत हमका रह ना देती हैं। चाचा जानत हैं? नाहीं, अब चाचा नाहीं जानते। उनसे बताउबे नाहीं करे। अरे, तो ऐसे कैसे बैठी है? चला, आवा चली, लिया के चल। जाई बेटवा? अरे, चला, चाचा से बताई कि बतावा, बुढ़ापा होई कि का कहत हैं ऐसे। चला, आवा चली, चला, देखी थे। आवा माई, बैठा। कस हो काका? कस भैया? अरे, बुढ़ापा महतारी कैसे कीन जात हो? बतावा, ये बेचारो हुआँ इनारब जाके बैठी, यहाँ मखमुलई होइके बतावा, रो रो हमसे बतावत यहाँ यार। का, कैसे? का भा? अरे का भा, का हुआ? पूछा दादी से। का माई? भैया, खाए के मांगे, खाए के ना दे, कहीं जा कर दुआर बहरवावत यहाँ ना बहार पाए। तो तू एक आखर हमसे कहू हूँ? तो कहीं कि जा भाग जाए ऐसे। चुप रहा। हमका बहुत बोला थी। चुप रहा, क्यों न बोले? तू हमसे एको आखर नहीं बताऊ ई बात। हाँ? का बताई, इनका बहन मारी है, पीटी है। मारे पीटे का मतलब आए, इतना हम सब बर्दाश्त कर लेबे, लेकिन ई चीज ना बर्दाश्त कर पाऊ। कहाँ गए रे? करे? Oh no! बतावा, बुढ़ापा महतारी रोवत गया है यार। अरे यार। का बा? करे? माई से खड़ी हो माई। माई से जौन ते दुआर बहरवावत रहे हैं। तब का दुआर बहार दे तब? हाँ। बैठी रही सारे दिन बहार दिन का कोनो कह दी का? अच्छा, मतलब तू एनसी दुआर बहरावत क्या बुढ़ापा से, और तोहका चाही कि उनका जौन ते खाए पिए के हर चीज पूछे के दे क्या, तो तू उनका हड़कावत क्या? नाही दी, ना जात खाए पिए के बतावत हा तू। हाँ? खाए के नाही दी तो उनका? हाँ? तो कैसे जौन ते वो तोका विश्वास ना है हमरे ऊपर, खाए के दे दी नहीं हमरे माई के। तोहका हमका सब विश्वास है, लेकिन ई चीज, एक चीज हम ना बर्दाश्त करब, तोहका बताए देते हैं का, जान लियो। का ना बर्दाश्त करबे? काहे बरे उनसे दुआर बहरवावत क्या हूँ, करवावत क्या हूँ, दुआर बहर लाए बाटी? काहे दुआर बहर लाए नाने? हाँ। खाए जानत ही दुआर न बहर पाइए। हरामखोर। बस, दोबारा हाथ ना उठे, चल बताए देता ही। का करबे रे? का करबे? लेके रहा फिर पूरा, हम जाता ही। जा तू नहीं, जा तू नहीं। भाग यहाँ से, हरामखोर। Oh no! एक चीज का जान लिहू, आज कान खोल के सुन लिहू, बता देते हैं। का कहना तू महतारी पवादा मारबे हमका? हाँ, महतारी पवादा तोका हम काट ही जाऊ तू। तो ले जा अपन माई रहे, हम ना रहे। के तो रहिए तो हम रहब बस। नाही ते रहिए, तू चाहे रहा, चाहे अबही निकल जइहे, हरामखोर। तै का समझे रे? हाँ, तो ले ले रहे फिर, संभारिया। भाग जे ना भाई, चप्पल उतरे का, जान ले। तो है ये यही का। भाग यहाँ से। हाँ, सही, आज यह चाही, यह पहले करे के रहा। आज मान गए। पहली बार तो जीवन में कोनो अच्छा कर्म करे। जीत गए ना आज। अरे यार, हम एक सब चीज बर्दाश्त करते, तोका रुपया, पैसा, गहना, गीठी, जौन मांगा हम तौन देब। हाँ। लेकिन बुढ़ापा महतारी के हमरे तू दुआर बहरवाबू, टाइम से खाना न देबू हो। ई चीज ना बर्दाश्त होई। वह चीज सही है, बहुत सही। चाचा, आज दिल जीत लिया तू हमारे। और का? जान ला, पहली बार कौनो अच्छा कर्म करे है तू, जान ला। अरे यार, हम वैसे जिन जाने हमका, जौन कहित ओका हमहू कइ के देखाइत है। यार, ऐसे ना गाँव में जाके बताओ देना, आज हम देखे यार असली इनका रूप। काहे? यह चाही। पहले का देखत रहे? पहले में ढील रहत रहा, सिर्फ बात है, बात रही तोरे। तो बात है, बात ना रही बच्चा। देखा, हम हमेशा उ चीज ना करी। बात जब आन मान शान का आई गई, हाँ। तो फिर जान ले फिर। लेकिन आज जान ले तुम खुश रही। बस पाँच के हवा खर्चा कर दे। खर्चा तू रह दिया, बैठा। बैठा। माई, बैठा। चलिए। बैठा हो। काका। हैं? चलिए अब हम। जाता है? हाँ, दादी छोड़ दिन, हम कहे दादी देख ले, बता रहो। जा यार, तू बहुत अच्छा काम किया, तू आज जौन बताए दे का जान ले। तू जौन गाँव चर्चा होत रही, उ बात सही यार, देख लीन, हम जान ले, एकदम दिल खुश होइ गया, बहुत बढ़िया काम करने। कहो। हाँ। तोरे बाबू बुधई ठीक ठाक हैं नहीं? एकदम बढ़िया। हाँ भैया, तोका पूछत तो रहेन, चला आया। अरे भैया, आउबे, आउबे, आउबे। चलो ठीक है, चलिए भैया, ठीक, जय राम। जय राम। माई, भाई। हम तोहका बनाउब खियाउब, हम तोहार सारी सेवा का, तोहसी हम पैदा भई, उ ना पैदा भई, समझ गऊ? तोरन कहे तो आए हैं। हाँ, तो आया है, तू कौनो बात हो, तू हमसे काहे के ना बताऊ तू? अब यह तो बा, मार पीट दे, ना दे, ये कह के हमको मरवावत यहाँ। लाते के भूत बाते से ना मनते, एका जान लिहू, समझू? अब इनका जो कहा कि भाई ये कहाँ जइहें नैहरे, उ जमाना गवा, समझू? जब पतोह कलेवा कर। हाँ। अब वहीं गैस के जमाना है, बारा तुरंत बनौते का है ना यार। ठीक है बे। और का? तुरंत ताजा ताजा खा, का दिक्कत? तू तो यार ऐंठ गोंठ के कौनो बतिया हो तू यार, सीधा सीधा बतावा करा करा यार। कहाँ के कलेवा करता है? सब तुरंत ताजा बनवा, ताजा खा गए। ये बतिया सही है चाचा। अरे यार, फिर वही बात। लेकिन एक बात कबो कबो हमारी समझ के बाहर होइ गया। अरे घुमा फिरा उहे बतिया ही, घुमा फिरा का सीधा सीधा का समझू मैं। एकदम जलेबी बनाई दे। हाँ। जैसे जलेबी खा मजा हो, जैसे बात समझे में आगे जाए। आज तो हमार खोपड़ी घूम गया, हरकेशवा माइक लिया, हम तो, हमका कुछ पता नहीं, और हमसे एको आखर कब बतौबे ना भाई, जब से आए यहाँ। अरे का करें, नहु संकोचात रही कि घर परिवार में झगड़ा लड़ाई अच्छी चीज ना, वहाँ कम आई। झगड़ा बचाए से बचत। देखा, पुरनिया जौन अटे, जौन अटे नहीं। का माई? झगड़ा बचाए से बचत है बेटवा, भाग बिगड़े चाहे की बदनामी हो, हम ही सही है। वह बतावत है कि बूढ़ बुढ़ापा ही माई नहीं तो जी घर की इज्जत जौन है उछाल है, ए पहन कैली ही। कुछ ना, उ सब ना है। जा माई, तू आराम करा, जा, समझू? देखे नहीं चाची चली जाए, उबे न करें तो हूँ यहीं ताव में रह गया। बक। और का? कतो न जी। ए, एक बात हमहू कहते देखा, बुरा जिन लागे। जाए समझाए ला, कह दे मजाक करे ही ना। हाँ, हाँ, गोड़ जोड़ लगावे, कुछ भाव ना है। तो बता। अच्छा, मतलब तो हुई है अभी। हम जाई हाथ गोड़ जोड़ ली। हाँ, भेजी का हूँ। ओह नो! अरे और का? और को भी एकरे पहले मारे रहा है? तू दूजे ने पर्दा के पीछे के देखत है? हाथ जोड़ ले जाए। ई सब काम न होई, खोपड़ी चढ़ाऊ बा। हाँ। हाँ, एका जिन के हाथ। अगर एपा हाथ सही ना है। सुन पहले, हम बताओ तू दूजे ने जा। हाँ। कतो गए न हुई, यहीं कतो हुई है। हाँ, हाँ। इतना जल्दी न भाग गई है। तू दुई जने जा, समझा बुझाए के, मतलब कि देखा बुढ़ापा है, चार दिन उनका यार जिए क्या है, आय? और का? आखिर कई दिन रहिहैं, कम से कम आपन घर इनका खुदो सोचे के चाही। दुनिया हंसे यार, महतारी के जौन अगर केहू ऐसा कह देत हो। लेकिन हमका ऐसा लागत है, जहाँ तक करा बहुत अच्छा करा, लेकिन एक समझ से कुछ खराबो करा, मार दे यार। ये सब थोड़ा कबो कबो भैया हो का मार दीन हमका नीक लाग, लेकिन ये का करे न करे हो इतना तो ये लास्ट चारा रहा। बस। इतना करतन ना तो और जा तू दू जने देखा के। आवा हो देख। चला देख ली जा। बात यह है। इतनी बड़ी इनका हिम्मत हमका मारी है। ए, या चाची बैठी हैं। चाची? हाँ, का बा? का तू हियाँ बैठी है जौन अटे? का करी? अरे चला घरे जौन अटे। घरे हम ना जाब, हम जाब पता अपन जीव खो दे, हमका उ संतोख है, लेकिन ना। अब करू है पागल वाली बात। पागल वाली का, का करिए, हमका मारिए महतारी चलता ना। सुना, ई सब छोटी अरे मोटी हो, ये बात या छोड़े का जाए थे जौन अटे। चला जौन अटे। जाना के चाही, महतारी यहीं आरी बगल सुनिहे, आदमी का का कहिए तुम बताओ। चला जौन अटे, चल तू रही बात तो कई दिन रहिए, देखती यहाँ। ओका त हमहू जानत ही, लेकिन जैसे दुई तमाचा हिंच के मगा मारेन, बहियाएन है। अरे, वो गुस्सा लागे के बाद आदमी उकर देते न। अभी परिवार आ, छोट मोट बात होती रहा। कै दिन क माई क जिंदगी है बचिया, तू ही बतावा। आ तू ही तरह करबू त कैसे होई जौन टाइम? जाग त हमार दिल ना कहता, गवाही ना करता। ये मन कहता जाई कहता अपन जीव खोइ दी, नाही, बस नाही। देखी ना देखाई इनका। नाही, चल, चला बताई जौन टाइम, चला घरे बताई, उठा। लेकिन तुम्हें लड़के हो क्या या कहा चाची, उठा, चला। नहीं तो ये उठा बताई, चला। सबको बतिया ना मान। हाँ, आवा। चला, गलती मानत ही। चला रहा अपन घर आ, हियाँ के थोड़ी करता माई। का भाई? आवा हियाँ आवा। गलती मानत ही अम्मा। खुशी रहो। का हो, कुछ कहत ही? हमहू कहाँ शांत से रहा, एक रोटी खाब। बस, उहे कहत है, समझू, जा। इज्जत से कौनो चीज ना रही। जा माई, जा। समझू? बैठो। हम ये कहत ही, परिवार ठीक से चले, जैसे जैसे चलता है, ठीक है। अरे, तो हम ओमन कुछ करता है यार, गजब है तो अब बताओ। मारे और दिन होना ट्रेन। कैसे हम करे ही, हम जानते, चली जात रही ही। चाचा, हम चलते ही झेला इनका तो। के? अरे यार, रुका यार, ये तो यार नहीं, पका नहीं, देंगे। हम चल रहे हैं। झांखर हैं, झांखर। झांखर मोले ते तो लिया क्या कथा कौन तो झांखर है का ना पूछे। कथा के? बरकटा। बहुत खतरनाक। झेला, झेला, आओ। जानता है? हाँ। चली जात रही। तो? तो पहुँचे फिर फड़ा के। हाँ। उनके चाची, जाओ आज तुरंत फिर हमके चला, कै दिन माई तो तोहार बहुत बहुत धन्यवाद भैया जाने, बहुत बहुत धन्यवाद। तोहार एहसान हम जीवन भर न भूलाब, ठीक है? अब इतना कह दिन बस कि और कुछ कही? यार चाचा, तू मजाक करा। अरे मजाक का हुआ? चला ठीक है, हम चलते हैं, जय राम।